सीख ले ड्राइवरी का कि कत्तो भाड़ा न के आवत बा, न कुछ आवत बा, हैं? बैठे बैठे जीव एकदम उबियाए जात हो। कौनो एको भाड़ा आ जात ना, तबो हमार काम हो जात। ए भैया हे। का हो? तनी सा हमार मोबाइलिया बनावे के रहल है। का भला तोरे मोबाइलिया में? तनी सा ये अब आई बैठा। बैठब ना, ये तो ऐसे हमार बना देता हला। अरे, फोरी लेबू का मोबाइलिया? अरे नाही, केतना तो जेठाउत लगबा, हम तो छुअब। चल, अब तो पता नहीं कहीं फोनवा आवत है, ये बजत ना है। अच्छा। नहीं, बजी का, साइलेंट तो रहल है। साइलेंट रहल है? खोल दे। चल, अच्छा, खोल तो दे, चला बढ़िया से, रख दे। चला, अच्छा, ठीक हो। इटा यहीं छुई के चल गए हो, इनका तो औरो हम देखे ना, छुई के चल गए हैं। पता नहीं उनके मन में का भर हुई, का ना भर हुई, सरवा करके। हैं? कत्तो ना छुइन, हमरे यहीं अगवा छुए के रहा उनके। चला अच्छा, चलती उनसे हम पूछत है, चला अच्छा, बाद में हम बताई। चलती हम अपन काम कर ले। सरवा के काम करके आवा, गर्मी इतना पड़ता कि समझई में ना बाटे। तैसे छहा लेटे त ठंडा बाटे और लाइटो कट गल बाटे। लाइट कट जाला, तनिको न हवा न बत्ती, बिल्कुल यही ठंडा बाटे। आराम से आइली, सोचे अब भाई कपड़ा धोवे के बा, बर्तन माजे के बा, कुछ का हो दीदी, कैसन बैठल हो? कुछ नहीं हो, ये बैठल रही, आइली है कपड़ा तैयार बदे, त लाइनिया चल गल, त हम सोचे तनी घाम उम ले ले। हाँ, वहाँ गल है, उनके लगवा, बड़कू के लगवा मोबाइल हमार बिगड़ गइल रहल है। हाँ। त हम कहा कि था, तैस बनवा ली, बड़कू बेचारू बनायन है। हाँ, बनौला, काहे ना बनई भाई, जेकर हाथ में गुड़ सौरवा बनईबा करियो, हमरे भाई, अपने घरे में के मनई बान, तो काहे ना बनई है? काहे ना बनी, बात तो सही बात है। एक दिन लथा, हमार घर लैपटॉपवा देखवावत रहे उनसे। कहा त बना दे, का दिक्कत हउए? नहीं, तो एक ना अपन लैपटॉपवा देतन ना, तो अपने लैपटॉपवा कि लैपटॉपवा? लैपटॉप। लैपटॉप? देतन ना, तो तई अपने बिहवा कैसे देखी? तो मांग ले हम उनसे, अब हम थोड़ी अब जानत हवा कि उनसे हम बार-बार मांगा, तो तू कह दे, उनसे दे दी हैं। चला ठीक है, हम कह देबा, लेकिन तू भाई उनसे कह दे, वो कहाँ रख लेन, कहाँ ना रख लेन, हम काम धंधा। बड़ा देवरानी जेठानी बड़ा पटरी हो रे। का अम्मा? बड़ा देवरानी जेठानी पटरी चला। बूढ़ा देखा तो वैसे चल चुप करनी। मंजनवा कहाँ हो? मंजनवा यो थउआ में रखल है। कहाँ? वो पटनिया पर रखले है अलमरिया पे। हेरे है तब नहीं पाए है। वही जा देखा है। अच्छा। वही देखबू तो है बन गया। बड़ा बनती बाटे, ज्यादा बनती में खिलौना तोहरो बूढ़ा ना बहुत है, जैसे जनाला दिन भर इधर उधर टर्री करे घूमला करे। बुढ़िया के ना, जैसे तार बुढ़िया तिसही है। हमार बुढ़िया तो महा टिसही रहल बनी, सौ ठे बुढ़िया मरल हुई तो अकेला बुढ़िया पैदा भल होई, सौ टिसही संती अकेला टिसही रहल होई। नाही, ऐसन ना है, बाकी तो ओथा, यह सबके बड़ी जरती होते कि इन्हने के बड़ा पटरी है। काहे ना पटरी बहनी, हमने सास ननान के देवरान जेठान आपन, काहे ना पटरी? अब ना पटरी तब कहिया पटरी? का बुढ़ाई में? बुढ़िया इन्हने देवरान जेठान में तो पटल नहीं। नहीं। हमने में जब पटत है तो उन्हने को होता जलन, कैसे उन्हने तो झगड़ाऊ रहनी कुल, कैसे पटी? उन्हने के तो हिस्सा लेवे के रहल। पटी कहाँ से? चला ठीक है, तैसे हम चलत है ना अपन काम करे के, जानते हो, भैंसियन के बोरा चला ठीक है बहनी, कल हमहू देखा अइली धाने में भाई खाद छिटक लली है, खाद उद छिटली है, गोबर पानी डाल देली है, ये देखा बर्तन माजे के, कपड़ा कचारे ए बहनी, बुढ़ऊ तहार ना जातिन, तू जाए लगलू का? बुढ़ऊ का जाइए, बुढ़ऊ जनता हऊ, बूढ़ा के दिन में सोहरैला करन, केतनो सोहरा में ना बूढ़ा, लेकिन अपने रही रहनी। चल बूढ़ा से झगड़ा होई है। ठीक है, जा। बोर खिया दे। जा बहनी, कर ला, का करबू? ये घरे जवन बिटिया पतोह है नी, सबका नसीबा फूट गए। जिंदगी भर जलना बाटा कि चली कपड़ा पा धो ले। लाइनी हो ना बा, चली चलाई के धो ले बा। का नहीं का, ओकर फोन आवत हो, तई बतियाई देखी। हेलो। हेलो। का हो? कहाँ हया हो? हम तो यही घर ही रहे हैं भाई। ओ दिन त ऐसन छू देला कि हमार जियरा धक से कह दिहे। का छू देहे? अरे, जहाँ छुए रहा। अरे, तो हम पगलाइल हऊ, हम तो तोहार मोबाइल साइलेंट पे रहल, खोल के देहे, और तू आपन मोबाइल लेके गइलू, हम तोहा कहाँ छुए? अरे, जहाँ छुअल जाला। अरे, का पगलाइल हऊ, हैं? ई ना, जहाँ ना छुए रहा का, भुलाए गा का? हमरे तनिको पता ना चलल कि हम कहाँ छुए कि ना छुए। याद करा, जब मोबाइलिया हमार बनावत रहला, हाँ। त हमरे सीनवा धक से तू, तहार हथवा छुआई गया। अरे, तो मोबाइलिया वैसे धाई के वही कुर्सिया पर फिर उठे लगे, तनी मनी हर बार हम तो छुअत के ना देखे कि कैसे छुआल का बा। अरे, तो तू तो खुदा उल्टा उल्टा देखला हा कि कहता, "अरे, ई तो छुआई गया।" तू तो ना कहत रहला हा। अच्छा, ये बतावा, कौनो दिक्कत परेशानी? कौनो दिक्कत परेशानी ना, यह है कि का, जब तू छुअला ना, तो हमार जियरा धक से कह देहेस। अरे, तोहार जियरा धक से कह देहलस, त लेकिन हम्मे तो ना पता चलल। नाही, अब छुई के कहा था कि हम ना छुए। अच्छा, ई बतावा, जान गई लालू का तू? अब ले, जब तू छुई देला तो हमार जियरा धक से कैलस तो हमें छुआई ने। हम तो छुए रहे जानबूझ के। तोहा ऐसा है ना, हम तोहा देखत रहे ना तो हमार मनवा पता नहीं का होत रहन। चल बलात वह तो हमरो अंदर हौ। वह तो हमरो अंदर है, तोहे देखिला ने, हमार देहिया सनसनाले। चला ठीक है, ये हमार नंबर है, राती के फोन करल करे। चला ठीक है, यह नंबरवा तू कहिया के लेल है तोहार नंबरवा। हाँ चला ठीक है, केहू के हल्ला जिन करे। चला ठीक है, तब राजी हऊ ना हमसे? काहे ना राजी है, अब तो हमरे केहू से कहा जिन कि हम छुईला तोहे। नाही, हम ना कहब, तोहू जिन कहा, अब तो हमरे एक भतार ना, अब तो हमरे दू दू भतार होइ गए। हाँ, लेकिन है देखा, उनसे तई कम मिले, हमसे ज्यादा। अरे, उ तो बाहर रहत हन, कैसे हम उनके लगे जाबा? तू तो यहाँ जिंदगी भर कहीं गाड़ी घोड़ा चलावत बा, हम जिंदगी भर ही हमरे लगे रहबा। हाँ, हाँ, उ तो रहबे करब। इहो तई से देख देखाई के अपन केहू के जानकारी न हो, नहीं तो बड़ी बुराई होई। नाही, बुराई न होई, तू जिन बता, हम न बताइब केहू से। ठीक है, अच्छा, ठीक। रखा फोन। ठीक है। हे भगवान, आज कऊ साल का हमार अरमान पूरा भल। कहिए से ओके देख देख जियत रहे। आज जौन है उ लाइन पे आई गई। चला अब, हे भगवान, मजा आ जाई अब। अरे का हो? का हो? बड़े दूरे दूरे रहत हो आजकल। अब दूरे दूरे ना रहा, अब केहू देखी त का कही? चला देखी तही से अपन देख ताक के हमरो ओरी ताक देल करा एक आध ना, ताकि हमहू जियत रही। ई ना, अब हम ताक दे तोहार मेहररुआ कहीं शंका माना लगी। अरे त छोड़ तू मेहररुआ के, अब तोसे बड़ा के हो हमार मेहररुआ? अब जानत हा उनसे हमसे जमत बाटा। अब का गेला जौन काला ढेर मिठाई खिलौना पड़ाला ना। ऐसा ना हो, उससे बतियावा, बोला, ऐसन उठा बैठा। ऐसन रहा किरौना ना पड़ा। नाही, किरौना जिन परावा ना, ढेर मीठ जिन बना, और ना जे ढेर खट बना। हाँ। दोनों का लाइन बराबर बनाए के रखा, जौन बात उन कहा तौन अपन हूँ हाँ कह के अपन तोहू अपन हंसी मजाक कर लेल करा। चला ठीक है। और रह गइल बात उन्हें ना पता चला ना जानत हा, अब कहिए कि हमरे संगे ऐसे, हम ऐसे इनके संगे रहत रहते ना, हमरे संगे ऐसे रहत हैं। नाही तो ओके पता नहीं चली, हैं? ठीक है, हो देखा सब आवत है, हम चलत है जाना। चला अच्छा, चला तो कौनो दिन एक आध दिन भेंट मुलाकात होई। मशीनिया पे जाया ना, मशीनी जा तब बतियाया ना। चला ठीक है, ठीक है, हम चलत है ना। चली तई देखी मशीनिया से बतियाई, बिना बतियौले तो रहू ना जात बा। देखा मशीनी पे तो कहले बाइन आवे कि लगाई फोनवा तई देखी। आ जाती तो तब तक मजे आ जात। घंटी तो जात हो। अरे का हो? का हो? कह के आइलू ना? कहाँ गइला हो? लौकत ना है। अरे हम यही मशीनिया के हरिया जौन धनवा ना बड़का। हाँ। वही धनवा के लगवा त हई। अच्छा। बसवा के किनरवा हो। ई कहत रहे ना? हाँ। आ जइबा घरवा में हमरे? घरवा में? हाँ। अरे भैया, कौनो प्लान हो का कुटवावे के? नाही, कुटवावे के ना, सब ई ना, सब सूत जाई तो आया। अच्छा, सुतली रात में? हाँ, सुतली रात में आया। तब भोरवा में हमें छोड़ दे है। भोरे में ना, एक आधा घंटा में चल जाए कि? अरे, तो आधा घंटा में पूरा फरियाई जाई। आ, तब का? ई ना, तो भोरवा में छोड़ देबू तो कौनो तोहरे देखा अगले बगले के चच्चा भतीजा के केहू देखे न पावे हमें। नाही, केहू न देखी। और कह था चुमार के आया ना छतवा। चला, अच्छा, ठीक है, अन्हरिया रातो बा, हम धीरे से आइब, तो कौने जगह रहबू तू? छतवा पे हम आ जाब, तो छते पे आ जाबू? ई ना, छते पे हम कैसे आइब हो? ई अब छते पे आए, अब हमरे घरवा में बात केहू न देखी ने। छतवा पर से सीढ़िया से उतर के तोरे घरवा में आ जाब। सीढ़िया पर से, अरे, एक्का में, घरवा ते एक्का अथउआ बा ना। तो कौनो जुगाड़ बतावा, हम तो भाई तोरे घरे में ज्यादा हलल ना हई। आ तू देखा वह कचकी बखरिया में आई का जौने में? उहाँ ना, उहाँ ना आई। एक दिन ई ना, तो हमरे पिसाबो बहुत लगल है, कैसे मूतब? अरे, हमरे घरे में खिड़की है, मूत लिया वहीं में से, लेकिन तो आया ना। हाँ, खिड़की में से मुतवा देबा। तो वही कचका घरवा में मुतवैबू का? नाही, तू पक्का वाले में आया। हाँ। हाँ, चुप मार के तू चलिया, हम रहब वहीं। तो हम फोन करब आवे लगा। चला, अच्छा, ठीक हो। ठीक है। ठीक है, रखत है, रखत है। चला, आज ले जाए मजा पानी, देख जाई। फोनवा लगाई, देखी कहाँ है। ये चढ़तल तो ना बा। हेलो। हेलो, ए बनी कहीं घंटिया, घंटिया जाता उठावत ना। हेलो। हाँ, हेलो, का हो? अरे, कहले रहला, अइला ना। अरे, आई कैसे, तोहार पता ही ना चलते, हम तो छता पर से एकदम चढ़ के उतर गए। नाही तो करके चढ़ के उतर गए तो आवा ना, आवा, सब सूत गया, उतर काहे ने? चला, अच्छा, ठीक, हम आवत हई, हैं? ठीक है, आवा। हाँ, आवत हई। आवा, हम घर में दुआरिया बैठल है। हाँ, हाँ, ठीक है, ठीक, आवा, ठीक, नहीं, फटाक ठीक। हम कवाड़ी बंद करब। ठीक, हम आए तुरंते। अरे, आ तो गिला, हाँ। अरे, जाता काहे न हो? ई फुकौना गयल कहाँ है? अंदरवा गयल है। अरे, जात हई ना। जा, जा, जा। ठीक, हम निकलत हई। जा, जा। का हो? यहाँ कहाँ? आय? ए माई, ई का करत रहू? ए, ए, अम्मा, तनी आवा, अरे, फुकौना हम फुरता। छोड़ा। ए, तू कहाँ जाबा? तू छोड़। नहीं तो ना जाए के। अरे, ए, छोड़ा। अम्मा, छोड़ा, अच्छा। देखा ये, हैं? घर में घुसल है न करे। एकरे घरे में? तोहरे घरे में देखला का पतो हमरे पर आदमी घुसौले है बोला के, देखला। अरे, ओकर मोबाइल साइलेंट हो गया, रतिया खोला के 1 बजे अरे, रतिया एकर के। बजा तो घड़ी देखा, अरे, हमारी। देखला। अरे, दारू पिए रहे। ई दारू पी लेना, मत ऐसे देख। दारू पिए रहे, अरे, हम का करी, हमारे, एक तो यहाँ दारू पिए रहे, एकरे गलती खराब हलिए। हाँ, एक हाँ। अपन घरवा ना चिन्हला है। ना चिन्ह पाए हो। चिन्हलो। ना चिन्ह पाए। अरे, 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 चिन्हला नहीं। अरे, कहा थे? ना चिन्ह पाए। मैं वैसे दूसरे के बिहारी, ई रेडी है, यह छिनरी, छर बाछर जाई। करे, तो का करे बोलाए रहे, ई घर में बनाई था। हम ना बोलैले रहे हैं। बिना बोलौले, बिना बोलौले के रे, हाँ? बिना बोलौले, इही मार, इही मार, इही मार, दूसरे का भतार लेके भाग। अरे, हम निकलत तू कहाँ जइबा हो? हाँ? तोके छोड़ देता। ए, सुना। अरे, हम पिए रहे, खाए ए, सुना, पिए रहे, दूसरे के मेहर के लगे सुता गइला है। वैसे कोड़िया अपनो रहल, एहू के रहल, ओही में अपन हाली गए। अपन घरवा बात है, आ ले ले कर घर छते पर तू पीछे पीछे हम आ ले लिया, हम इनके पीछे पीछे लगल ले लिया। हम कहत रहे कि देख, हो जाई गड़बड़। ई रोज फोन करला, हर जगह रोज फोन करला। पहले सुन, चार बार हमें का मार, अपने आदमी के दोष ना देता, हमार दोष देता। अरे बोला, हम का घर बुला देता रे आदमी? बिना बोला, बोला, दूसरा वाला तो देख, हाँ? चिल्लाई लेते कि हाँ, देख, हमरा घर में घुसा था। अरे, हम पियले खैले रहे, हम चली गए। पीले खैले रहे, तो भगवती के लूड़े तो पीले खैले। यही का गलती, ई ना बोला जाओ, कैसे घर मिला? एहू के गलती, कुत्ता के, एहू के रंडी के गलती। हाँ? ए, नहीं, नहीं, हमें मारा जिन, अपने आदमी के मारा, चलू कि ना? हमें मारा जिन। रुक, रुक, तो भगवती के रुक, रुक। अच्छा रे। हाँ? हाँ? हम ना बोलैले रहे। तो हमारा घर है, कह के चली आवे? तोरा घर में सब जाला? एन हमरे घरे में हाले ना, तब हम ना कहे कि तू जा घर बाहरे, तो का के ना मानत रहना है। अच्छा, ना मानत रहे। हाँ? तू इतना लगा बजे, हाँ, तो फिर मत समझ, तो हट झोटा उखाड़ के ना, इन रगड़े दे, नाव खराब करे बदे आइल है। हाँ? बेटवा ना अपने मन का पूरी पोत है राड़ो। चल, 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 घास काट। चल, चल। हम ना जब घास काट। तो का करबो रंडा? यहाँ घर में लेके इलू करबो? हाँ? अनका मैं सदियों से इलू करबो राड़ो? हाँ? तू हमारा नाम खराब करत हऊ, हाँ? वो फुकौनुआ दारू पी ले रहा, कैसन दारू पी ले है? हाँ? अपने मेहर के लगे जाए में नाही दारू पी ले रहा ना। आज जब बिटिया पतोह के लगे जाए में दारू पी ले रहा ना, भगो। चल, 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 बाहरे चल, कोर बंद कर। चल, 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 राड़ी नहीं कर। कान न करी है राड़।